जरत कराही तेल डाला रजऊ, जरत कराही तेल डाला रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ। ए जिज्जी, जिज्जी, बड़की जिज्जी हो। हाँ, हाँ, दखिनाही, आवा, इहे चुल्हिया के लगा बाटी, इहे खाई का बनाइत है। कैसे उपराय परे रे दखिनाही, तोर तो बूढ़ा हमरे घरे आवे से मना करती हैं। हाँ जिज्जी, जानती हउ, मिर्चा माँगे के बहाना कहन जाइत अपने जिज्जी से भेटाए आई। और हे जिज्जी, अरे हमारे जिज्जी पच्छू बगियवा क ओरियन गए रहने जिज्जी, अमवा यस फरा बाय हो हमारे जिज्जी। चलो जिज्जी थोरे क तूरी लावा जा, धई दिया जाई पकसाई के। अरे हमारे जिज्जी चूस चूस खूब खावा जाई हो। चलो, चलो जिज्जी, खनवा बनाए भए बाटू कि नाहीं? चलो जिज्जी तैयार हो, चलो बहुत, बहुत आम बाय हो हमारे जिज्जी, धई लिया जाई तूरी तूर, तो 4-6 दिन, 8 दिन तूर चूस चूस खावा जाई। आ जाओ बहिनी, दखिनहिया से माँगे रहेन एक ठो चटनी पीसे खातिर, लेकिन जुड़ते कहि दिस कि हमरे पेड़वा में फरले नहीं बाटे। लेकिन चलो, चलो हम चलित बाटे, खाना वाना बनाई, बाद में सब्जिया छमके रहेन, रोटिया बानी बनाई, भतवो बादी में बनाई। और पहिले चलो अमवा तूर ला जा, भतार काटो, बहुत, बहुत चापलूसी बाटी। और आपन चीज नाई देती, आने के लई लेती हैं। चलो, चलो तूर लावा जा, और तूरी लिया कुलिया, ओकर बाद लाइक धई दे, पाक जाई है घरा मा। अच्छा ठीक बाटे जिज्जी, आओ हम बोरवा लइके चलित बाटे। फुलगेना के लिया ली जिज्जी, फुलगेना अपने नंदिया के, रहिया तो बिनवाई ले हैं। अरे ये मोरी मैया, मारे आम के पेड़वा में लदा बा, लेकिन ई दखिनहिया भतार काटी एक ठू चटनी पीसे खातिर माँगे रहेन, लेकिन ई भतार काटी दिहिस नहीं। हमरे घर में एक चीज कैसो न कैसो निकाल ले, चाहे करियजा म डारा रहा, लेकिन आपन नट्टी से नाई उतरी करे भतार काटी से। अरे बड़की जिज्जी, बड़ी सुमर कट्टिन बाटी, केहू खेते में कोहड़ा लौकी बचे नाई पावत बा, जा देख लिया उनके घरे, ऐसा है तो उनके घरे रोज हरियर सब्जी बनत बाटे, लौकी भई, भिंडी भई, करैला भई, कद्दू भई। अरे हमारे जिज्जी जाई के वही हमारे जिज्जी रतिया में तूरी तूरी लावत ही, और तूरी तूरी बहिनी तूर के चोराई के धई लियत ही घर में। और ये जिज्जी बियाहवा कई लिहे बाटी देवरनिया के, तो फ्रिजिया पाई गई लाइक वही जिज्जी फ्रिजिया में धई लियत ही, ठंडे ताजे बना रहा था, 2-4 दिन खात ही। वो हमारे जिज्जी ऐसे नाई चपिया घत बनी बाटी, बहुत चपिया घत खाए खाए मोटान बाटी ऐसे ही। और देखो जिज्जी केहू घरे साइड नाई जात बाटी, आम बाटे। हे जिज्जी, बाती में ना फंसो, जाओ जिज्जी पहिले चढ़ो, चलो धक्का दे दी हो जिज्जी, तू ही चढ़ जाओ, तू हमें वो में चढ़ जा, तू हम तो चढ़ी नाई पाई। फुलगेना बीन लिहे, हमहू बीन लिया भाई, और जा जिज्जी तू चढ़ जाओ। छोटका तू बड़ी होशियार बाटियो। अबे कहूँ जाए के बड़ी शादी बियाह में केहू के जाए के हुए तो कह देबो, "जिज्जी तोहरे आवत है गाओ, जिज्जी तोहरे आवत है नाचो, जिज्जी तोहरे हई आवत है ई करो, खाना बनाओ के, जिज्जी तोहरे ई चीज आवत है बनाए ढारो।" और अब आम तूरे भय, "जिज्जी तोहरे पेड़ चढ़े आवत है, चढ़ जाओ।" तोहरे कहिया सिखबो, भली भले के तोहरे कुछ सीख उख लियो। अच्छा चलो, चलो देर ना करो, लाओ जल्दी से हमें धक्का दियो, हम चढ़ जाई, लाओ। अरे हमार बड़की भौजी, हमार भौजाई लोग रंगदार बाटी, तो छोटकी भौजाइन के कवन काम बाटे? चलो धक्का दे, चढ़ो जल्दी से, और नाई तो अबे आवत होइहैं दखिनहा भौजी, पहुँच जइहैं आई के। चार गारी दिया है, अबे वहीं से चिल्लइहैं, "कवन हुआ रिया, कवन हुआ रिया?" और हे बड़की भौजी, जल्दी से तूरा अमवा, नाई तो अम्मा हमार बोले लगिहैं, कहिहैं, "कहाँ गए हम छगड़िया चराउ मारा निकल के आए हन।" वो डरिया पकड़ो जिज्जी, वो डरिया पकड़ो, वो नीचे वाला डरिया पकड़ो जिज्जी। तनिका भर और छोटकी, तनिका भर और, और तनिका भर, अरे तनिका भर और, और तनिका डरिया आई के भात हम, तनी भर और धक्का मार, मारो हो फुलगेना, मारो जल्दी धक्का मार। अच्छा दादा बड़की जिज्जी, थोड़े कौर, थोड़े कौर करे है, बड़ी कूद के डरिया पकड़ नाई पाती, इतनी गरहू बाटू दादा, हमरे बस का नाई बाटे, बड़ी वजन है हो हमारे जिज्जी, हमार तो हथवा एकदम टूटा जात बाटे, वबा माई पर जाए। ओबा माई पर ज्यादा हमरे बस का नाई बाटे, चढ़ पाओ तो चढ़ो, और नहीं तो ना चढ़ो भैया, हमरे बस का नाई बाटे। इतनी वजन हाथी घत बाटी जीजी, कैसे हम तुम्हें उठाई? हे भौजी, हमरे बस का नाई बाटे, आम वाम का लालच हम नाई करे के बाटे, हमार तो करिया चमकी ग दादा। अरे बाप रे बाप, इतनी वजन बाटू भौजी तू, अरे बाप रे बाप, आग लागे ऐसा नाम एक, हम नाई चाही भैया आम वाम, हम नाई चाही। अरे भौजी, तू उधर आओ दादा, ई लटकाओ ना, हमार हथवा एकदम टूट के करिया भर दादा। बस, बस, फूल गया ना, तनी भर और धक्का मार दिया। अरे छोटकी, तनी भर और धक्का मार दे। बस, बस, पेड़वा पकड़ही वाली हन, एकदम डरिया हथवा में आई गए बाटे। मारे आम के बारे, बाप रे बाप, आहा, पकनारी चूसा जाई, आहा। जाओ बड़की जीजी, मारिउ गन्हवाई दिहु, बाबा माई परा जाए, काव खाए रहिउ दादा, ये मुँहे लगा मारिउ, भर्र भर्र, छी, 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 तौबा करो दादा। अरे मोर माई रे माई, मोर करिहइयाँ तूर दिही दूनो मिली। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, हमें आम के झांसा लइके आई, हम खाना बनावत रहे दादा, हमार करिहइयाँ तूर दिही। आह, अरे ललकी, अरे दखिनहिया, अरे, अरे फुलगेना, अरे फुलगेना, जल्दी से पानी लाओ, नहीं मरेन। अरे बाप रे बाप, अरे दादा। अरे बाप रे बाप, ई मोटकी भैंसिया चोटाबो के हमें फंसाई दी लागत बा। अरे फुलगेना, यहाँ से जल्दी से भागो, भागो, नहीं तो कहूँ मर वर जाई तो हमरे फंस जाबे, केहू देख वख लेई तो। अरे बाप रे बाप, पता नहीं मुँह पादे दिहिस और ऊपर से गिरू परिस। अरे बाप रे, भागो, भागो फुलगेना यहाँ से।